यह देखा भौजी लोग का, भौजी लोग के 8-8 बजे तक नींद आवत है, आ यहाँ ले नींद ना आवे हमरे घरे तौ नीक है। रात रात भर अपने अपने मर्दियन से बतुआइहैं, सुबेरे 8-8 बजे तक सोइहैं। आ खेते में कंपाइन चलत बा, हुआँ नाई कि चली गेहूँ बटोरी, गेहूँ धरी उठाए उठाए, आ हियाँ सवास लाग है। अम्मा होती तब बतौती, हमार तो कौनो डेरे नाई है। या गुठला, गुठला हो, या चंपा दीदी, उठबू कि नाई उठबू? तोरन के 12-12 बजे तक नींद आवत है, हाँ? बुढ़ऊ कहिन जा बोला के लेके आओ खेते में से, चलो जल्दी से। हे चंपा दीदी, जागियो ना, अब बोलियो ना, अब परपरा चली जइहैं। ये बड़की भौजी और पर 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 किहे रहत ही, बर्दाश्त नाई रहत है। हैं, अम्मा होती तो ना बोलती। आ ये हर वक्त चढ़ी रहे ना टीपा। जागियो ना, इनके घरे आई ठेका नाई लिखा, इनके घरे आई काम करे, अपन काम अपने करे, हमरे नाई करा जाई। अब चली जइहैं, उठ के खा लीजिए, फिर सोई जाओ जी। भौजी चिल्लात ही, उठ जा, चल, चल, तनी चली जा खेतवा मा, हम खनवा बनाई लेब, तै चली जा, हैं? हम नाई जाब चंपा दीदी, तुहैं जाए को तो तू चली जाओ, हाँ नहीं तो रोज काम करत करत जीव कचाई जात है, थकी गए हम काम करत करत, ऐसे नीक हमरो बियाह कर देती, हम अपने घरे चली जाए तब नीक रहा, तोहरे सबका तो राज अपने अपने घरे रहत हो, आ हियाँ भौजी काम करवा करवा हमार जीव निकाल लेत ही। सोई रहा, सोई रहा, तार काटे लो, भैंस नियन परी रहा। हाँ, नींद बड़ा आवत है तोहरन के। आँख ना खुली, कुंभकर्ण के नींद लई है, कुंभकर्ण के। जात है, जात है, बुढ़ऊ भेजे, बब्बा बुढ़ऊ आई है, तब बब्बा पता लागी। जा, जा, देखी त बुढ़ऊ का कइले थे। अरे चंपवा, या चंपवा, गुठली, उठ नाई जात तोहरन से। आय, मटकी के पठे रहेन जा बोलाए लाओ, अब परी है वो भाई उठ नाई गे तोहरन का। बताओ ये, मटकी अकेले मर जाए, खाए के दाईं तो आए आए पहुँच जात ही सब जनी, इनाए अपने अपने घरे रही, पियले दाईं चली आवत ही, आ हुआँ हमार मटकी अकेले पतोहिया मरी जाए, उठ के चलत ही खेतों कि नाई चलत ही? का हुआ बापा, का हुआ? तोहर पतोहिया के पच्छ लियत हौ, हैं? जाते ने पतोहिया से करवाई लियो, हमरे नाई करी थे। जब तक रहा, जब तक खेते में मरी जाओ, एक दिन सोए का आ जाओ, आ मार के तब से दोनों जने आए के यहाँ मोड़े पहिया बाँस बजाए हैं, बाँस बजाए हैं। जाओ, हम नाई जाब, जौन करे कोई करी। आई चंपवा जवन परियासी ही, एकरे नाई उठी जात बा, ई नाई समझाए पावत ही, घर दुआर वाली होइगी, लेकिन एकरे अकिल नाई बा कि ला उठ के गुठली के समझाई दी, देखो कैसन हमसे बाजती हैं। हाँ, बजबे, ऐसे बाजब। जब तू पतुआ के पच्छ लियत हो, बिटिया माने जीरा समझत हो, तब बाजब नहीं। जाओ करवाई लियो अपने पतुआ से, हम काहे जाई करे? रोज रोज बनाए बनाए पेलाई थे तब नाई। आ एक दिन पतुआ दई दिस खेतन में चली गई, तब मार के पतुआ बड़ा नाव गाए जात है। हमार कहियो नाई नाव गाए हैं। जाइत हन खेते, जाइत हन, देखाए ना परियो ना, आज खाना खाई तोहरे दूनो जनी, सोई रहा आराम से, हाँ? ए बप्पा, ज्यादा ना बोलो, जात है गुठली, जात है तोरे पतोहिया साथे कराई ली। जा गुठला बहिनी, जा चली जा, हम खाना बना के रखे रहब, आओ, आओ तब खाओ, हाँ? हाँ ड्राइवर बाबू, हाँ बढ़िया से काटो, बढ़िया से, और बढ़िया से। आ एक सिरता हमारे गेहूं का ये देखत हो, यहाँ बाहर गिरा रहा, और एको बाली यहाँ बाहर परा ना रहा है, हाँ, यही मारा तुम्हें बला के लायन है, जानियो। हाँ ड्राइवर बाबू, हम तो काना सोचे रहे कि लाओ दई दी कौनो भूसा काट लिए, लेकिन फिर सोचेन कि आ हिन कटवाई ली, हमारे गेहूं सीरीज उठी और ओकरे बाद भूसा पासी जेका बनवा को जे बनवाईबे करी। हाँ, बढ़िया से काटो, अगवा लेके आओ और। अरे भाभी जी, सामने से हटो, नाही मशीन के एको पत्ती लाग जाए ना तो हाथ पैर कट जाए, मर जाबू तुरंत, बचबू ना। हटो भाभी जी। आओ, आओ, आओ ड्राइवर बाबू, आओ, जल्दी, जल्दी ला। है, लग रहा है भाभी जी सठिया गई हैं, लग रहा हमरे मशीन से मरेंगी, हमको जेल करवाएंगी। कब से बोल रहा हूँ हट जा, हट जा, हट नहीं रही हैं। एक सिरता से काटो ड्राइवर भैया, एक सिरता से। काहे हर भर बजावत बाटे हो? बढ़िया से काटो, बढ़िया से। अरे भाभी जी, हटो, हटो जल्दी से, नाही तो गेहूं गेहूं रह जाएगा, मर जाओगी तुम, समझे रहो। अरे दादा रे, लड़ाई दी दहिजरा पूत सरदरवा मार ढारिस हम्मै रे बप्पा। अरे भाभी जी, उठो, उठो भाभी जी, का हुआ, चोट लग गई? कब से बोल रहा हूँ भाभी जी, हटो सामने से हटो, लेकिन हट नहीं रही हो। हाँ, तुमको मरना था मेरे गाड़ी के सामने का? अरे बाप दहिजरी पुतऊ, मुआ हुआ फोर दियो हमार, तुहे हैजवा लइके चली जाए, तुहे भगवती हंगाए लई जाए दहिजरी पुतऊ। अरे हम तुहे नीके समझ के लाए रहन कि हमार खेतवा साफ सुथरा कइ देबो जल्दी से काट के, नाई जाने रहन हमार जनवा लइ लेबो दहिजरी पुतऊ, तुहे भगवती माई हंगा के लइके जाए। अरे दादा मर गए, अब बचाओ हम, मैं कैसे बची? देखत हो भैया, नेकी का जमाना नहीं है। हम इनको कब से बोल रहे हैं, हट जाओ भाभी जी, हट जाओ भाभी जी। भाभी जी जैसे कनवा में लुकड़ी पेल के बैठी हैं, सुन नहीं रही हैं। अब हमरी गलती दे रही हैं, हम क्या करें बताओ? अरे दहिजरी पूत, लइके चल हम्मै हॉस्पिटल में भर्ती कर, नाई हम मरी जाब, बचब नाई रे। अखिया अखिया तो हमार फोड़ दिए, चल दहिजरी पूत लइके, नाई हमार बुढ़ऊ अइहैं, हमार बनवारी अइहैं ना, तो तुहे जिंदा ना छोड़िहैं, जाने रहो दहिजरी पुतऊ। अरे भाभी जी, अब हम कैसे ले चलें मशीन छोड़कर अपना? हाय, हमारा मशीन कोई चुरा लेगा तो हम क्या करेंगे बताओ? अब तुम मरो चाहे जियो, हम तुम्हारे बनवारी के पास फोन कर दे रहे हैं, ठीक है? हम नहीं लेके जाएंगे। अरे दहिजरी पूत, तोरे मेहरारू लड़का नाई है का, तोरे दया नाई है, हैं? कि ना हमें बचावे के चाही तो हमें मारे में लपटियान है। जल्दी से फोनवा कर हमरे बनवारी के लगा जल्दी से। भाभी जी, दुखी तो मैं भी हूँ, लेकिन क्या करूँ, मैं कुछ कर नहीं सकता। हमारे पास मोबाइल भी नहीं है। आप ही ना फोन मिलाइए बनवारी के पास, आपको लेकर जाए हॉस्पिटल जल्दी से, नहीं आपको कुछ हो जाएगा तो आपका बच्चा क्या करे? अरे दहिजरी पुतऊ, तोहरे बस के कुछ नाई है। हमरे दुइ ठो अखरा वखरा ननदी हैं, आ हैं घरे परे हैं, हिनाई खाती ला जाई भौजी खोजे खबर लई ली। तो बनवारी को ना पता है, बुढ़ऊ गए उन्हों वहीं रहि गए। लागत बा हमें मरी जाए के पड़ी का। ला फोनवा मिलाई ही, नाई है मरी जा, हमें केउ ना हॉस्पिटल में लेके जाई। हेलो बनवारी, जल्दी से आओ। हम्मे ये देखो कंपनिया वाला दहिजरे पूत लड़ाई दीस है। यही खेतवा में परी हन गिरी, अखिया अखिया फूट गए। जल्दी से आओ, हम्मे हॉस्पिटल वाला ले चलो। अब बुढ़ऊ बुलाए लाओ, नंदियो खरऊ लोग का बुलाए लाओ। और खरऊ लोग जौन मनई लोग के चलती चोटाने हैं। काश आए होती तो हम ना चोटाते। ए भाभी जी, चिंता ना करो, बनवारी भैया आते ही होंगे। तू तो बोलो ना हमरे बीच में, कब से पिहकित है, चाहते तो अबलिक हॉस्पिटल पहुँचाई देते हम्मे, लेकिन तू खड़ा है के तमाशा देखत हमरे मरे का।